पैसा बोलता है। वाह, वाह, वाह। अरे क्या गाना। सनी देओल। हैं? तो एक डायलॉग तू सुनाओ कौनो। एक डायलॉग? हाँ। सातों को साथ मारूंगा, एक साथ मारूंगा, कसम गंगा मैया की, नदी में डुबा डुबा के मारूंगा भाई, कसम से बोल रहा हूँ। अरे यार, गरीबों के सनी देओल। हाँ। तू तो यार डरवा जो, धक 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 जिया करे लागी यार। अरे दादा, अरे दादा, अरे दादा। हैं? बोल, बोल रे, हैं? मोटर काहे खुला छोड़े, काहे खुला छोड़े, बाप का राज है? दादा, अतरा पानी बह गा है, फर्जी में है, उतना में तो 2 दिन टंकी भरा रहत है। बिजली बिल के दे, के दे, बोल? अरे बप्पा, हैं? भुलाए गए रहन बटन बंद करे बप्पा। भुलाए गए रहो कि तू ताश खेले निकल गया हो, हैं? ना, ना, बप्पा। तो, हैं? तुहे जौन है, और पढ़ाई लिखाई नाहीं करे काम है, तुहे यह बिगड़े वाला काम है। बोल, ताश खेले गए रहा? ना बप्पा, ताश खेले नाहीं गए रहे। तब कहाँ गए रहा? खेतक लंग टहरे गए रहे बप्पा। खेते में कवन जो है पार्क बना है, तू का करे टहरे गयो? यही समय मा तू का करे खेते टहरे गयो? बोल। जर जानवर देखे गए रहे, धान मन न खाए लिए। जर जानवर? हाँ। तोरी ऐसे तैसे ससुर हो, ससुर हो नहीं कर। भाग जाना तो मारा मारे जाबो हो, देखो दादा। लौंडा हमार बिलाइगा, बर्बाद होइगा दादा, बर्बाद होइगा। अब तो खानदान खतम भा, का कही। ये था बूढ़ा जाना है। अरे बूढ़ा जान लेव, अब का कही तुहैं। रुको बताए था सबका, घर भरे के मोटर कोई बंद कर सकत रहा, कौनो चिनगिन के नाव रहा। अरे नजर मारे हो, नजर मारे। अरे जियो, जियो। अरे गोरी चलत डगरिया। नजर मारे। और हो सनी देओल, का हाल है? सब बढ़िया है भाई, और बताओ। एक ठो डायलॉग मारो यार। काजल, तुम सिर्फ मेरी हो। अगर तुम्हारे दरवाजे पे बारात आई तो डोली की जगह अर्थी उठेगी। हाँ। काका, का हाल है? ठीक है, बढ़िया है। मीता हमरे कहाँ है? मीता उता अब का बताई, बहुत बिला चुके हैं। एता मीता का साथ तुहू लोग छोड़ देव ना, तुहू बिलाई जाबो। हम लोग तो होइगा 2 हफ्ता उनसे नहीं मिलागा। हाँ। तब कहा मिल ले, जैसे घूमे टहरे जात रहन तो थोड़ा उन्हों घुमाए टहराए लाई काका। देखो ऐसा है, अपने साथन तू दूजने रखा करो। घूमे टहरे जाते हैं कि वहाँ पंडित जी के यहाँ कथा होत है, जाइत है, पैसा अरे वहाँ मने कथा में जावा जात है। एक चीज हमार कह दो भैया तू लोग। हाँ? ऐसा है, लड़िका हमार बहुत बिगड़ा जात है गाँव के संगुत मा। हाँ, हाँ, उनके चंगई पे लेके नातिक साथे घूमत है ना, ऐसे ही तो है। ऊटी, ऊटी वका बिगाड़े देत हैं, ताश खिलावत हैं दिन भर। हाँ। तो हम ही कही थे, तू हमार खाली एक काम कर दे भैया, उन्हें तो हम 2 दिन मा सुधार देबे। हाँ। तुहें हम देबे 100 रुपया। हाँ। 100 रुपया? हाँ, एक चक्कर के देब 100 रुपया। लाओ, लाओ, पहले देबे। हाँ। जब जब चिनगी कौनो गलत काम करें, तो खाली हमें खबर कर दो। ताश खेलें, खबर कर दो। कुछ और उद्दंडई करें, खबर कर दो। चुप्पे बताई दो, 100 रुपये के पत्ती चुप्पे से ले लो। ठीक है? ठीक है, ठीक है। इनका तो हम मार लाठी तूर देब हाथ गोड़। का समझे हैं? तो गोहराव अंदर से बुलाउन है। देखो, गोहराई लियो, लेकिन जान ना पावे बात, पहले बताई देत है। ठीक है। अरे, ये सनी देओल का जबान है काका, कोई नहीं जान पाएगा। ठीक है, हम जैसे खेते ले जाओ, कथा सुनावे जात हो तो कथा सुनाओ, ले जाओ, कहूँ गलत काम के लिए न ले जाओ भैया के छोड़ी। तोरे ऊपर विश्वास है ना, तो समझदार हो, वो हिसाब से थोड़ा सुधारो लड़िका का, का करी बिगड़ गया है तो वो। हाँ, ठीक है बच्चा, हाँ, ठीक है। बतायो हम तुरंत, तुरंत बतायो। 100 का पत्ता तोहार लोगन। रंगे हाथ पकड़ाई भी जाने रहो। वही तो 100 तुरंत देबो तो करे तो मारा जाई उन्हें। हाँ, हाँ, तोहू मारो, लेकिन हम एक चक्कर बतायो, तू उतना मार घरा, चिनगी, हाँ, घरा। हाँ, वही है, देखो, मारा। ओ मीता। अरे मीता। मीता, ओ मीता। पता नहीं कहाँ मर गया। किशोरी भाई, पैसा कमाए के तो मौका बहुत बढ़िया मिल गया है, लेकिन एक चीज के दिक्कत लागत है। का? यार, के जाने कोनो गलत काम उ करबे ना करे हमरे तोरे सामने तब। यार, ना करी गलत काम तो उसे करवावा जाए। करवावा जाए? लेकिन 100 के पत्ती रोज खींचो का करती। अच्छा, 100 के पत्ती। हाँ, कल्लू किशोरी। का है मीता, का हाल है? अरे बढ़िया, बहुत दिन के बाद देखाने दोस्त। का यार, तू रहता ही नहीं हो। का अंदर माल काटत रहे हो का? नहीं यार, सुबेरे यार बप्पा इतना उतार दीनी तमाचा, तमाचा ना कि पिरात अभी तक भाई। लावा हम चला गए ना, जब तो अब बलरामपुर से ताश के गड्डी लावा है, हाँ? चलो इमली के पेड़ के नीचे बैठ के खेला जाए यार। नाहीं दोस्त, बप्पा कहूँ हमार जान पाइन तो इतना मरिहैं ना भाई कि हम उठ बैठ ना पाइबे। अब ए, हाँ। चला बताई। हाँ? आगे चलो तो पहले। चला यार। अरे यार। ना यार, तोहरे जबरदस्ती ले जात हो। लो काटो, काटो, काहे देर करे हो यार? अरे यार, ताश वाश लेके आओ, खेलवाओ भैया, कहूँ बप्पा आएंगे तो बहुत मार मरिहैं हम यार। अरे यार, पूरा मामले खराब कर दियो यार। हाँ? मने इतना दूर इनके बप्पा आई हैं का करे? हियाँ का करे? यहाँ यार ऐसी वो कबो होते नहीं ना है। खेत पात उनका, ना कोई चुंगाई के घर पर, जब तुम्हें बैठा देन इधर क्या आई? ना है? अरे खेलो यार, अब इतना मजा आई यार। लो, लो, लो। छुट्टी दिन है। हाँ, मजा तो बहुत आवत है। चलो आज होइ जाए, खात और का हो। चलो ठीक है। कल्लू। हाँ? तू बाँटो यार, तो हम पेशाब करे यार, बहुत बुरा लाग। जाओ, जाओ, कइ आओ भाई। जल्दी आओ, अगोरब ना भैया। अरे वह नहीं, के रोक पावा है यार, आई है, बस कइ के तुरंत है। अरे चारिउ मामा रे मिली पखरा खोदावै, भैने बंधावै घटवा, अरे भैने बंधावै घटवा राम। अरे काका। का हो किशोरी? लाओ 100 रुपया दो। हैं? 100 रुपया? हाँ। मैं 100 रुपया तूसे कब लीन जौन 100 रुपया देई हो? भुलाई गयो? हैं? अरे जौन का कहे रहा घर के सामने अपने कि खबर दियो तो 100 देबे। अच्छा, अच्छा, का भा, कोनो हरामीपंती करत है का? कुछ बुराई की? पहले पैसा दो तब मैं बताई। ए यार, तू तो पैसा बाजो, या लो, या पैसा लो, लो, 100 रुपया लो। हैं? जाओ, चला जाओ। चंगई के जहाँ घर नहीं बनत है, हाँ, हाँ, हाँ। 10 जने मिला गड्डी फेंटे हैं, तहाँ लड़के टीम पूरा बटोरे है। लड़का टीम बटोरे है? अपने आँखी देख के आवा है। रुका रहो, हे किशोरी भैया, हाँ? 2 मिनट तू हमार तनी भैंस देखा करो, 2 मिनट देखा करो, अब्बा उनके हाथ गोड़ तूरे आई थे भैया, जाएव ना, हैं? ठीक है, ठीक है, जाओ। इनका सार का छोड़ब ना, रोक तेरे चिनगिया का ऐसे ऐसे सारा तोहर हाथ गोड़ तूरे बिना छोड़ब ना तू है। का भाई यार किशोरी अभी ना आए, कितना देर तक का हम ले बैठा रहे? यार पता नहीं क्या करे लाग, रुको हम देख के आई थे तुरंते। अब देखो तू ना रह जाए बाहर, जल्दी आए भाई। तुरंते आई थे भाई, काहे बहुत तगड़ा बनाए दिन है अबकी। का बे पेशाब कइ के आइ गयो किशोरी? चलो चलो, का ताकत है यार? एक है चल दी हम। अरे बाबा, अरे बाबा, अरे दादा, तू कहाँ से आइ गयो बे? तो का ये रोका कि तू ताश ना खेले, तू काहे के ताश खेले आई? अरे बाप, गलती होइ गई बप्पा, ये देखो उठ बैठ लेते, मारो ना बप्पा, बहुत मार खाया। नहीं, उठ बैठ ले, उठ बैठ ले भाई, उठ बैठ ले। अरे दादा। लेकिन अब तू आधा घंटा के बाद उठे बैठे लायक ना रह जाबो। नहीं बप्पा, नहीं बप्पा, अरे बप्पा, अरे दादा, अरे बप्पा, अब नहीं खेलब, नहीं खेलब बप्पा, अरे दादा, अब नहीं खेलब, नहीं खेलब बप्पा, छोड़ दो, माफ कर दे बप्पा, अरे दादा, अरे दादा बप्पा, बप्पा छोड़ दो, नहीं खेलब, अरे दादा, बस बप्पा, बस, बस, हम नहीं खेलब बप्पा, बप्पा छोड़ दो, अरे दादा, अरे दादा। अरे मारी डारब तुहैं, मारी डारब, अब की मिल गयो तो। हो देखो दादा, कहो तो ये लड़के बताए दे, नहीं तो ये दिन भर सार ताश खेलते, हमसे कहते खेत घूमे थे। देख है, मेरा चलो तू घरे भाग के जाबो, कहाँ घरे तो अइबो। आज तुहैं मार के गोड़ ना तूरा तो जुगेसर के लड़का नहीं। अरे ऐसे कैसे? गरीबों का सनी देओल, हैं? देखो कोनो डायलॉग मारे यार। ये मजदूर का हाथ है कात्या, लोहा पिघला के इसका आकार बदल देता है। और ये ताकत खून पसीने कमाई हुई रोटी की है, इसे किसी के टुकड़े पे पलने की जरूरत नहीं है। बहुत सही, बहुत सही, वेरी गुड दोस्त। हाँ? अगर हम हो तो बम्बई चली, हाँ। और हम गाना गाई और तू पिक्चर में हीरो बनो, डायलॉग मारो तो पिक्चर तो हमें लगत है हर गांव में चली यार, भाई, वीडियो पर। पूरा सिनेमा फाड़ दे हैं, पर्दा इतना तेज चली भाई। ए, लेकिन एक बात है यार, चिनगिया नहीं मिला यार, 2 रोज हो गया, हमारे 100 रुपये कमाई नहीं है। ए, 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 अरे दोस्तवा, अरे मीता। अरे मीता, कहाँ तू 2 रोज से देखा नहीं अरे यार, कस के मीता यार, हाँ, पप्पा के हमरे बुलाए दियो, तोहरे मार खवाए दियो, इतना मारा गए भाई, करिया हमार जाने थे पिछवाड़ा। लो मीता, बीड़ी पिया यार, अब भाई सब टेंशन दूर। मीता ना सीता यार, बीड़ी ना पीबे यार, हुआँ मारा जात रहन, तोहरे भाग लो, कतका ही था तोहरे, न तोहरे के साथे रहबे, न घूमब भैया, हम चली थे बताइए। अबे सुनो यार मीता, तू तो उतलिहान हो। यार, लाग है यार। अरे रुको, जब तू मारा जात रहो, हाँ। तब हमहू दोनों जने देखा भाई, लेकिन अब का कह सकी थे, बाप तो बाप होत है। अरे यार, हम तो भड़ंगा लिहा दौड़े रहे कि कोई तुम्हें मारे लाग हमरे मीता के यहाँ। हम मार देते, खोपड़ी फोड़ देते, माँ कसम बोल रहा हूँ भाई। लेकिन अब तार बाप हो तो कैसे मार दी उन्हें? अब तोरे बाप का तोरे सामने कोई मारी तो तुम्हें बुरा ना लगी? हाँ भाई, बुरा तो लागी यार, हम मारे लागे। ऐसे ही पकड़ के का चलत हो? यार मारी नहीं, एक तो टट्टी लाग है यार। तुम्हारा गरम कई दिन बात है। बहुत, बहुत भाई, बहुत। अब तो ऐसा है, हाँ। एक दवाई चलो है हमरे पास। दवाई है? हाँ। तो चलो। खंडहर में लेके चलो। हाँ? अरे चलो। खंडहर में जाए चले, पहले निपटे जाओ यार। अरे चलो नहीं सब यार, चलना मीता यार। अच्छा तो चलो और का। तो जांगर लगाई पूरी खींच लो कि कोई दिक्कत, फेफड़ा फाट जाए साले। चल, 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 मैं तो हाँ, सब दुख दर्द दूर होए, परेशान ना ए किशोरी, हाँ? माचिस तो तीली यार यक्के रहा, वहू खत्म होइगा। तो तोहरे कैसे पीबो भाई? ए, रुको, तू लोग हियाँ बैठो, हम 1 मिनट में लेके आई थे तीली। अरे, पैसा नहीं देखो, उधार दे तो ले अरे, लाई थे यार, मांग ले पड़ोसी से, दुई ठो तो ना दे है का? हाँ? लइके आइत है। जा देखो यार, लइके आओ, जल्दी लइके आओ। लेकिन किशोरी भाई, तू कहे रहे यार कि अब्बे बीड़ी पीबो तो तहार पिछवाड़ा के दर्द चला जाए, लेकिन अभी ठिकान नाहीं तनको यार। नहीं, धीरे धीरे ठिकाई ना। अच्छा, अच्छा, अब पी? हाँ, हाँ, खींचो, खींचो कस के, अब्बे देखो, दुख दर्द दूर होत है। करे के कितना देर रह गया यार, अमल हमरे लाग है। हमें लागत है उधार पाइन नाहीं, और हमें लागत है घरा बंद रहा, हम जेकरे बगलियन के मांगे रहे, तो हम जाइत है, हैं? जाई माचिस हम लेके, हम लेकिन भाई, गड़बड़ ना करो, जल्दी आयो यार, हमें डर बहुत लागत है। जल्दी खींचो, तो दुख दर्द दूर है, ना हो तो हम झाड़ा फिर लिहो, आइत है, हैं? अरे दादा, अरे बप्पा, बप्पा तू कहाँ से आ गया दादा? अरे बाप रे बाप। यही बीड़िया मा से निकले न है। नहीं, नहीं दादा, बीड़ी ना पीते बप्पा। ऐसे कैसे ससुरऊ तुहैं हम दादा मारत मारत अकतान जाइत है, तो मुराहे तोहार नाहीं खतम होत है, हरामी पंते हैं। बप्पा, लुकुड़ी रहा, लुकुड़ी रहा बप्पा। लुकुड़ी हुए? हाँ। तू लुकुड़िन काहे पियो हम कहित है, हैं? हमें बौरहा बनावत है, हैं? बाप होई तहार बाप। देखा बप्पा, पिछवाड़ा बहुत पिरात है, मारे ना आज बप्पा। बहुत पिरात है? हाँ। तब तो वहीं परी। अरे दादा, वहीं परी, रुक तोरे ऐसे। अरे दादा, अरे बप्पा, अरे बप्पा, मर जाबे, मर जाबे, हम ना भाई, भाई बप्पा, छोड़ दे बप्पा, मर जाबे, मर जाबे। अरे हम संडास नहीं कर पाए बप्पा, बप्पा छोड़ दे रे दादा, रे दादा, अरे बाप। रुक जाओ सार, कहाँ भागत हो? भागत कहाँ हो रे? तुहैं तो मारी डारब हो, देखो दादा। लौंडा बिल्कुल हाथन निकरिगा, खतम होइगा, खतम होइगा। रुका रहे ये, का कही अब, का कर डारी आखिर, हम कहित है मरबे हाथ है, कुछ दूसर उपाय करे के पड़े। इन्हें कि तो हम हाथ है गोड़ तूर बैठाए दी घरे, तब बैठ गई हो। देखो सर। किशोरी भाई, कोई मुखबरी करत है, हमरे तोरे पीछे लाग है, नहीं फंसावा चाहत। तब और का कुटवाई देत है यार, पता नहीं बाजी हो चुका। हम तो तोहार पक्का दोस्तवा होई, तो इसे खावा पिया जाए, आराम से ऐश करा जाए। मेरे भाई, बात तो सही कहा था यार, इतना चप्पल और इतना लाठी चले गए ही पिछवाड़ा में ना कि हम कौन मेर बैठा ना, हम ही जानी थे भाई। अब का कीन जाए हो? बहुत टेंशन है दिमाग में यार, बहुत टेंशन का दवाई तो एक ही चीज है खाली। हैं? हैं? दवाई? दवाई? दवा तो तू थोड़ा रखे भी होई हो रात वाला तीन चार ठो। हाँ, रखे हैं, रखे हैं। अरे भाई यार, तू तो हमारा दोस्त हो भाई। यार, कौन दवाई हुए, हमको बताओ भाई, दियो थोड़ा, दर्द बहुत होता है यार। दर्द बहुत होता है? हाँ। 5 मिनट में। हाँ। राजा जान लो तू हो ये गाँव के। भुनगा नजर आई है, हाँ। भुनगा। बाप अब माने एकदम कुछ नहीं। अच्छा? हाँ। तब और का? अरे, ऐसन दवाई है यार, तो तुरंत लेके आओ, बहुत दर्द है पिछवाड़ा में भाई। 95 डिग्री होत है भैया। हाँ। रुको, हम लेके आए थे, हाँ। 95 डिग्री? हाँ, 95 डिग्री तहार शरीरिया घूमे, जिधर चाहबो तिधर फट फट ने जाओ। तब ठीक है, ठीक है। तोहरन तो हमार दोस्त हो, लेकिन साला समझ में ना आवत है, मुखबिरी करत कौन है, पकड़ुआ ओका कौनो मेर भाई। हेरो ओका। हाँ। तरीका से हेरा जाई। लाओ, लाओ, दवाई लाओ। लड़दा है बहुत, कहत रहे कि हमें दे दो, हमें दे दो। हाँ। तो हम उन्हें कहे दे। अरे यार, दोस्त, दोस्त आर के हुए? हाँ? दोस्त आर के हुए? अरे, तू हमार दोस्त, हम तहार दोस्त यार। हाँ, ये बात। पकड़ो। अच्छा, पानी डलबो हम, हाँ। अरे, पानी रुको नहीं यार। यार। ट्यूबलाइट निकालो यार। लो। हाँ? या लो। शरबत हो, शरबत हो यार। शरबत? ई का बात करत हो, ई शरबत हो यार? अरे, बौरहा। ऐसे ठोको। हाँ। ऐसे सील तोड़ो। अरे बाप रे बाप, खोलो ना, एका बंद करो, बंद करो। अरे दवाई मांगे रहन यार, तू दारू लइवा के पिवावत हो यार। पीबो ना, हाँ। तब जीवन में कुछ कहीं ना पाओ। अरे यार, हमें नहीं करे के मोटापा भी चढ़त है बे। अरे यार, बप्पा कहूँ जान गए बाबू, तो ऐसे उल्टा टांग के ले यार। बहुत मरिए भाई, गलत काम है, एका ना करबा हम यार। सुन ना, ये बताओ, हाँ। तार बप्पा दारू नहीं पियत है? पियत तो है यार। चलई पेलई नरदाहे नरदाहे सभे तो दारुइये पियत है यार। के नहीं पियत है यार? अब हमार लोग के बाप तो साथे बैठा के पियावत है। हाँ, हम ना पीते भाई, हम ना पीते। तब भाई तो यही में रह गयो। हाँ? तब भाई तो बाप तार तुहे रोज मारता है। यार, कोई का दीत नहीं है, मांगत रहे, तू हमार मीता हो पक्का यार, तो तुहे खवाई पियाई था यार, तू उल्टे कहत हो यार, नहीं तो पहले नमकीन दो या का कहती तो लाइन लग जाए, लाइन। हाँ। तब? तो ये बताओ, मने कि अगर पी लेबे, तो दिमागी टेंशन जौन बना है, दर्द पीड़ा उ दूर होई? अरे, सब दूर होई, लो, लो, फाका मारो। यार, नमकीन तो वैसे हम खाई ले। लेकिन थोड़ा थोड़ा लियो, जैसे तू नया आदमी तो हो। लो, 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 लो। बहुत करछात है भाई, अब उल्टी उल्टी हो जाए यार। अरे, नमकीन खाओ। अरे यार, नमकीन खाओ। ना, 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 चल ना पाई दोस्ती। जैसे अब दुई घूंट अंदर जाई, हाँ। तैसे तोहरे अंदर 95 डिग्री के टेम्परेचर बाहर निकली। 95 डिग्री? अबे जब न डरात हो। हाँ। अबे देखो, अबे भुनगा नजर आई है बाप तहार, देखो सामने से। अब लो, थोड़ा सा ले यार। हल्का हल्का लो। हल्का हल्का लो। जल्दबाजी करे कोई जरूरत ना है। यार, तोहरे कैसे पी पाओ तो भाई, बहुत गरछात है यार। हाँ? दिमाग पर कोई जोर पड़ा? लागत तो है थोड़ा यार, कुनमुनान है, 95 डिग्री पूरा कहूँ ले लेन भाई, तब बन जाए, रुको। लियो, मजा आई, मजा आई धीरे धीरे ना। ए कल्लू, हम यार सिगरेट भुलाई गए यार, जाई लेके चला आई। ले, ले आओ तो। हाँ? अब अगर एक सिगरेट पियो, हाँ, तब तो और मजा, 95 से 295 हो गई। 295? जान लो, हाथी की ताकत तोहरे अंदर। तो ठीक है भाई, ली तो है बिन है। ले लो, ले। है, लेकिन सुनो। हैं? आई थे थोड़ा सा यार, पेशाब लग जात है, माल यही पे नहीं ली थे। क्या यार, तोहरे के तो आओ दुनिया में मक्कर रहा था, दुकान नमकीन और खाई दो। तो तू खाओ, हम आए थे। जल्दी आओ भाई, लेकिन पुराना हाल ना हो कि हम पे पीट जाई। बोलो। अरे, अरे बप्पा, अरे दादा, अरे दादा, तू कहाँ आई गया बाप? अरे दादा, बप्पा, बप्पा, बहुत गलत काम हो गया बप्पा। बप्पा का ना पीबे का बप्पा, माफ कर दो। अच्छा, अच्छा, ठीक है, रुको, रुको। हाँ। पहले पी लिया का, तब तुहें हम बताई। हाँ? लायो है बड़ा अच्छा चीज। पहले का हम ले ली, हाँ। तब तोहार जोन है सेवा करी। हाँ। रुका रहो। कल्लू बप्पा भी साथ में बैठ के पियत है बप्पा। लियो, लियो। नहीं, नहीं, साथ में तो बैठ के पीबे करब। सही कहा था, बहुत सही कहा है। हाँ। अब तुहें दीत है। ठीक है, ठीक है, लियो। रुको। हाँ? तोरे सामने ना पियब लड़कन के। हम यहाँ तनी मुँह घुमा ली। अच्छा, तब ठीक है, हम मुँह घुमा ली थे। ठीक है बप्पा। हाँ। बड़ा मजा आएगा। हाँ। नमकीनियो लियो। हैं? नमकीनिया न लेबे। हाँ। अब तोहार हम खबर लेबे। अब तोहार खबर लेबे लाठी से। नहीं बप्पा। हैं? खबर ना लियो, बहुत बड़ी गलती हो गई, माफ कर दो। लेकिन एक बात बताओ बप्पा, हाँ। हमरे समझ में ई ना आवा कि जब हम ताश खेले गेन, हुआँ तू पहुँच गयो, हाँ। हम गेन बीड़ी पिए, हुआँ पहुँच गयो, हम आयन दारू पिए, हियाँ भी पहुँच गयो। ई बतावत के है तू है? हाँ? अरे बतावत के है, जब तू ऐसा हरामी दोस्त पाले हो दुइ ठो, तो बतइबा करिहैं, गद्दार हैं, गद्दार दोस्ती के नाम पर। अरे कल्लू और किशोरी, उनका सेटिंग किया है, सेटिंग बनाए हैं। 100 रुपया दीत है, वह हमें खबर देत है कि तुम क्या कर रहे हो। अब उन्हें जाके बताए नहीं कि दारू पियत हो, अब आई गए लाठी लेकर, अब तो हाथ तुराई होई। अरे बाप, इतना बड़ा गद्दारी! किशोरिया और कलुआ 100-100 रुपया में बिक गए। अरे बाप, बप्पा, रुको तो, पहले ले लो थोड़ा सा। अरे उठ, उठ, कौन, अरे छोड़ब ना तू है। झन झन की सुनो झनकार, ये दुनिया है काला बाजार, ये पैसा बोलता है, ये पैसा बोलता है। वाह, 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 क्या गाना! सनी देओल। हैं? तो एक डायलॉग तू सुनाओ कौनो। एक डायलॉग? हाँ। सातों को साथ मारूंगा, एक साथ मारूंगा, कसम गंगा मैया की, नदी में डुबा डुबा के मारूंगा भाई, कसम से बोल रहा हूँ। अरे यार, गरीबों के सनी देओल। हाँ। तो यार डरवा जो धक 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 जिया करे लागी यार। भाई, अगर तू हमरे पिक्चर में गाना गायो, तो पिक्चर हिट है, ई पक्का है। बात तो सही कहो, हमें तुम्हें बम्बई चले के पड़ी। अब ऐसा करो ना, हाँ? जल्द से जल्द गेहूं चाउर बेचो चाहे जौन, बम्बई निकलो। हाँ। तैयारी बनाओ और 100-100 रुपये की टकाही करिए, ना कि दूसरे के मुखबरी करो, 100 रुपया पाओ, ऐसे कोई फायदा नहीं। सही है यार, 15 दिन बतावागा तो 15 से कमावागा, ऐसे कुछ नफा ही नहीं निकलत है यार। 15 से काहे? 100 रुपये को का दारू दिहो रहा वापस की नाहीं? 1400 रुपया। 1400 रुपया यार, कुल कमावा गवा, लेकिन मारा जाए तो मजा बहुत आवत है। लेकिन यार, ओकर बाप भी तो नाहीं समझ पावत है कि अपने लौंडन का मार खवावे लिए पैसा देत है। हाल है, बताओ, दुनिया बड़ी बेकार हो चुकी है यार, सब बेकार है। तो बम्बई चले के तैयारी बनाओ। हाँ? प्लान करो, बम्बई निकला जाइए। अरे किशोरी, कल्लू भाई यार, कब से हेरी थे भाई। अरे मिता। अरे मने पूरा गांव मझाया है, तोरे दिखाने ना यार। ए मिता, ऐसा है, गन्नक पाता तू लो तो। गन्नक पाता क्या जरूरत है यार? गांजा तुहैं आज पियाई ना। आज गांजा चल जाए। फिर यार गंदा चीज पर दिमाग लगाए लिहो। हाँ? रिपीट रिपीट करी थे वही चीज। हाँ। फिर से बताई थे, बीड़ी, बीड़ी चली आज। बीड़ी? हाँ। अरे तू टेंशन लेता। चलो, बीड़ी चलो। या देखो, या साथ में लेके आए। रखे लागो भैया। हाँ, हाँ, रखे लागन। हाँ। लेकिन ऐसा है, हाँ। हमरे यार थोड़ा पेशाब लाग है, पियो दू लोग, पहले हम आई थे, पेशाब कर आई। हैं? अरे रुका, रुका, पेशाब काहे के वो यार, साथ में पियो ना। हाँ, नहीं, बहुत जरूरी है, अबे कब नहीं बैठे ए, हैं। सुनो मिता, हाँ। झाड़े लाग है, पेट गड़बड़ है। अरे झाड़े बहुत तेज गड़बड़ है। झाड़े काहे टेंशन लेत हो, पहले बीड़ी पियो, ओकरे बाद झाड़े फिरे जाओ। नहीं भाई। हाँ। पीते पीते हम झाड़े फिरी थे, नहीं तो मैदाने नहीं होते। हाँ, सही कहा। तो रुको, हम आए थे। जाए थे। इधर सुनो बेटा। हाँ? तो रही बात के, हाँ। गद्दारी कौन करिस रे? हाँ? हमरे बाप से जाए कौन बताइस? अबे हे। खुद लाए के बीड़ी पियावत हो, जुआ खिलावत हो, दारू पियावत हो, और पीछे से जाए के हमरे बाप का चुगली करावत हो। ए, तू पगलान हो। ई साला दारू पी ली साला ना, वैसे लागत है दिमाग से ना। चल, चल, गोरखपुर चलिए, गोरखपुर चली, चल। चलिए देवर। हाँ? दारू? हाँ। हमार बाप खुद हमसे बताइस कि गद्दारी तोरे करो, 100-100 रुपया में बिक्या हम ना। मुरारी, ढलई, आई जा भाई, पकड़ गया गद्दार। ए, चलिए देवर। दोस्त ना रहा, पहले मारा ही नहीं। अरे दादा, अरे मार दे, मार दे। ए, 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 भैया।